ए जिज्जी, मने तू तो कुल सामान उमान जुहुआए लिहू, कुल सामान लइ लिहू, अबहिन तो हम तो जिज्जी कुछ लेबे ना भए। आ तोहार देखत है पूरा तैयारी होइ गवा जिज्जी बहुत पहिलेन से। अरे अइसन काव कहत हऊ दखिनहा बहिनी, कहाँ बहुत दिन बाटे? आ देखत हऊ दुइये चार दिन और रहि गए बाटे तीज, और कहिया हम जुअरिया करबे? तोहरे लोग तो सोचत हो कि बड़की जिज्जी कुछ न पहिने ओढ़े। जाओ मोर बहिनी। अरे नाहीं, नाहीं जिज्जी, नाहीं, अइसन कुल बात ना सोचत रहेन जिज्जी। ये सोचत रहेन कि देखत हन तो पूरा तैयारी बनाए लिहू। अबहिन हमहू ललकी कौनो चीज ना, अबहिन सोचबे न किहेन कि आई गवा है। नाहीं बहिनिया, अब चारे छह दिन तिजिया बा, अब का करी तो अबहिन से ना बनाए लेई। आ चढ़ावे बढ़ावे के मान के सामान लागत है, पहिने ओढ़े के लागत है, कुल के व्यवस्था बनावे के होत पहिलवे से। पैसा कौड़ी जनबे करत हू आजकल। अरे मोर जिज्जी, जाई तो जाई, ललकी से कहि देई, चलो जिज्जी लइके आई गइन, अपने लोग ना लायन। आ जाई ओका लियाए के हमहू आज चले जाई बाजार और दोनों जनी खरीद के लइके चले आई जिज्जी। जानत हो हमरो लोग का तैयारिया होए के चाही ना। अरे जिज्जी, अबहिन तो तिजिया तीन चार दिन हौ और तू आजे से एकदम तैयारी बनाए लहू, अइसन चुप्पे में चली गयो, हमरे लोग का पुछबे ना केहू। नाहीं तो जहाँ चला तू बिना साथे लियाए ना जाते हो। अइसन रहत हो जिज्जी ना, तो कहबू कि चलो हमरो समनवा बेसही दा, अपनो बेसही ला। अब आ तो जिज्जी गऊ अपने कुल बेसही लिहू, अरे बड़े जने का पाई गऊ जिज्जी ना, अब हमरे लोग का का पुछबू? नाहीं रे ललकी, नाहीं, अइसन बात ना हो, तोरे बड़े जने के साथे ना हम गा रहेन। अरे कलिया हमार भैया भौजी आए रहेन हैं, तो हमरे भौजी के समनवा लेके रहन, कहिन कि चला थई बाजार, ये कुल लेब, तो हमरे खेलिया तोरे लोग का ना भवा। हम कहिन, "अरे भौजी, हमहू के लेबे के है, चलो सथवा चल चली गड़िया से, अब्बे उनसे कहब तो चार बात देबे करिहें।" तो हम सथवा सथवा चली गएन हैं। ये तबे तो जिज्जी हम कहेन कैसे ना बलायु, नाहीं तो बिना बलाए ना जाते। तोरे जल्दी बिसहवे आवत ना, कहबो चलो सब जनी बिसही दा हमरो समनवा। लेकिन जिज्जी जाओ, हमरहू लोग जात है लइके आई जाइत है जिज्जी, अबहिन ते 2 दिन 3 दिन हौ जिज्जी, का करब अबहिन से, अब बिहान उहान लइ लेबे। नाहीं ललका, तुहैं जनतू ना, जितना पहिले से लेबू उतना सस्ता मिलत हौ, और जैसे एक दिन 2 दिन रह जात है, इतना महंगा समनवा दे लागत है ना, लागत है एक के चार बनाए देत हैं। कौनो समनवा ले जाओ त अखिया निकर जात है पैसवे सुन के। अबहिने चली जाबो ना, तो तनी सस्ते में पाई जाबो। अबहीं 2-4 दिन हौ, 2-4 दिन हौ, ठीक बाटे, जाओ लइ लियो। चल चलो जिज्जी, चल चलो, आज लइके चली आई, हमरे तोहरे लावे क हौ। आ जिज्जी लाही लेहे हईन, चलो आज हमहू तुहू लइके चली आई। नाहीं जिज्जी, मोरो लोग जाई लेहे आई तो, मोरही लोग के बाकी हौ, जनबे करत हौ। चल दखिनहिया अपनो सब चल लेहे आई हैं। आ बड़की जिज्जी हैं, बड़की जिज्जी जाना तो केहू के साथ पाई हैं, तो हमरे लोग का ना हेरिहें ना, साथ पइहें तो अब्बे देखो, बिना हमरे लोग के लियाए जइहें ना। आ देखत हो, काव काव ला हैं बड़की जिज्जी, तनी समनवा हरियन लाओ देखी। अरे बड़की जिज्जी, तू तो चढ़ावा ओढ़ावा वाला समनवा पूरा लइके चली आयो, कौनो सामान बाकी ना हौ जिज्जी। देखत है कुल सामान लइ लिहे हौ, कुल सजाए के धउ लिहे हौ, सिर्फ तोका चढ़वई के हौ, सिर्फ चढ़ावे चढ़ावे के हौ बस। तब का जाना थू बहिनिया, तब का। अरे जिज्जी, जिज्जी जनतू ना, बड़की जिज्जी हईन। अब हमरे लोग के साथे जइहें त आधा समनवा भुलाई जइहें, कहिहें, "अरे मोर बहिनिया, तेका समनवा भूल गएन।" और देखत हो, एको सामान भूली ना हईन। अइसन ना हो कि कौनो सामान जिज्जी भूली होय। अरे लो जिज्जी, आपन समनवा रख लेव, ले जाओ रख लेव, वहीं 2-4 दिन हो, फरचोई से रख लेव, हैं। हमरो लोग आई गएन है, देख लेहन जिज्जी। अरे दुल्हनिया, आज बाजार ग रहे का? समनवा बेसही के लइके आई गे। अरे हाँ छेदी काका, चली तो गा रहेन है, जनबे करत हो, कल ही ग रहेन छेदी काका, कल ही, आज ना ग रहेन है। आई ग रहेन हमार भैया भौजी, और पाई गएन साथ चल देहेन, हम कहे चला काव करे खाओ, चलो हमहू समनवा मनवा खरीदी लाई। और गएन है वैसे गोलगप्पा खाएन, और तनी दुई गाल बतियानेन, बोलेन, हमार सखी सहेलन मिल गए रहीन है, तो फिर लइके आवत हैं। अरे नाहीं, नाहीं दुल्हनिया, नीक किहे, नीक किहे दुल्हनिया। अरे हम तो इहे सोचत रहे ही कि त भले चली गए है, जान त बहुत बढ़िया किहे दुल्हनिया, अइसन बात ना हौ। दुल्हनिया, तनी बताए देतो कहाँ गएन बनवारी भैया, उन्हीं के हेरे आ रहेन हैं। आ देखत है तोहने लोग तो बाजार उजार से लौटा है और सामान उमान कुल रखे है यो। अरे छेदी काका आवत होइहें, आवत। काहे से कहत रहेन है अब्बे आवत है। अब पता न कहाँ रहि गएन, अबहिन ना आएन, इतना देर ये होई गए और नाहीं तो आई जातेन। अरे छेदी काका, तनी 2 मिनट बैठो, आवत होइहें तो आवत है तो एकदम भीजत रहत हो, भीजत। नाहीं दुल्हनिया का करी, जानत है ना, हम्मे जाए के रहा है के तनी ससुरारी तक। अउ उहे आ रहे बनवारी भैया से भेंट करे, हम कहे तनी बनवारी भैया से मिल लेते हो, तो थोड़ी काम रहन है। झिनकू के अम्मा, तू तो जैसे एकदम बाजार लगाए हऊ बाजार। ए, इहे कुल कल्हिया लायू है का? लागत बा इतना देर करियो है। तबे तो कल्हिया तोका रतिये भवा है झिनकू के अम्मा। ए, हम ही अगोरत, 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 अगोरत थक गएन है। कल्हिया से लाए के सामान ना देखायू है। का करी हो झिनकू क बाऊ, का करी? अरे कल्हियाँ लायन है समनवा, देर होत रहन धई देहेन, आज नहीं आइन है दखिनहा बहिनी, कहिन जिज्जी हो, का लाऊ है? कल्हियाँ तो देखावत रहन, हम कहे देखा हम कुल समनवा लाई लेहन, आ तोरे लोग जाओ लइके चला आयो, नाहीं तो बिहाने परसों तिजिया आई जाए। अरे अबहीं तो तिजिया ढेर दिन हौ, बिहाने परसों करत हौ, अबहीं तो ढेर दिन हौ। अरे तुहूँ आज ऐसे मारे हौ, जुआड़ बनाए ले हौ, अबहीं 2-4 दिन हौ। तोहरे लगे अगर रुपया रहत हन ना, तो तोहरे रुपयवा कूदत रहत हन, कूदत। तुरंते चल पड़बू कुछ ना कुछ लइके। हे बनवारी, बेटवा आइ गया। ए बेटवा, तोहन के हेरत रहेन हम, कब से आ हई तोहरे घरे देखत हयो, हियाँ आए हमें बहुत देर होइ गवा बेटवा, बहुत देर। तनी बेटवा ससुरारी जाए के रहन है, उहे आपन गड़िया दई देतेउ, सुखवा के लियाए के चला जातेन। सारेन माँगे पहुँच जइहें, माँगे। इन्हन के आदत खराब बाटे, रोज देखो कुछ ना कुछ, कुछ ना कुछ हमरे ही घरे माँगे पहुँचत हैं सरवे। अब इन्हन से कौनो बहाना बनावे के परे हम्मे, नाहीं तो सारेन बिना माँगे रहिहें ना। अइसन हो छेदी काका, दई त देतेन, लेकिन कल्हियाँ गड़िया पंचर होइ गए। अब गड़िया चलबे न करे बिना बनवाए। अब ओका लइके जातेन बनवौतेन, 2-4 दिन बाद जाते छेदी काका तो दई देतेन। अब कैसे कही छी? तो बेटवा हम कह देब सुखवा बनवाए लिए ना, चला चले पैदर पैदर बनवाए लिए, ऐ लइके चले बजरिया बनवाए, हम्मे देर होत बा बेटवा, दई देतेउ। देखो छेदी काका, 2-3 दिन इंतजार करो, और हम दूसरे के बनवावे के देब ना। हमार गाड़ी के पता न काव बिगड़ा हो, काव ना पंचर भई गया है, ओकर टायर ट्यूब गवा है कि कहूँ से ऐसन पंचर भवा है, अब काव जानब। अगर उनका दई दिए, अब सारे कहूँ यहाँ वहाँ बनवाए के चल पड़िहैं, हमारा और नुकसान होइ जाई तो। ठीक है बेटवा, ना देबो तो चलत है, रहै दियो। अब तोहार गाड़ी है, अब तू जानो, ना देबो तो का करबै। हे मोर जिज्जी, हमरे सब चली, बहुत देर होत हो जिज्जी, बहुत देर। हमरे सब का बहिन जाए क हौ बाजार जिज्जी, आ जाई समनवा हमरो लोग बेसह लाई, तो बेसह के लेके चली आयो, वही हमरे लोग ना बेसहे है जिज्जी। चलो बहिनी चलो, चलो जनबे करत हो बिना समनवा लाए तो होए ना, जाओ लेके चली आओ जल्दी से। और देख लियो हम कितना सामान लेके आए हैं, कुल भूलो ना, कुल लेके चली आयो हैं। हाँ चलो जिज्जी, चलो उठा, उठा भाग चलो जल्दी से, बहुत देर होत हो जिज्जी, बहुत देर। अब जिज्जी के जानते हो, इनके कुल सामान आई गवा है, इनका का करे के बा। नहीं नहीं, चल दखिनहिया चल, चल अपनहु लोग बेसह लाई। अरे का झिनकू के बप्पा, गड़िया दई देहे होते तो कुछ होइ जाते का? आ देखत हो छेदी काका 1 घंटा से आके खड़ा रहेन यही गाड़ी ताई, आ ऐसे न तू मना कई देत हो। तू तो हयो ना लेके जइहें बनवइहें ना, उनके मन कहे बनवइहें और मन कहे ना बनवइहें। जब पंचर हो गड़िया बिना बनवाए तो जाए न पइहें, दई दियो ना। मेहरारू इतनी हरामिन होत ही, बिना कुछ जाने समझे बोल देत ही पुट्ट से। अब उन्हन मुँह के काव लागे बताओ, मुँह के लागो तब झगड़ा होइ जाए। ऐसन हो झिनकू के अम्मा, दई तो देतेन, लेकिन जानत हो बहुते कुछ खराब भवा है ओहमे, तबे ना देत हैं। हमरे पैसा हव ना चले, दूसरे से पैसा लगवाई, अच्छा ना लागत है। 2 दिन बाद छेदी काका चला जइहें। ठीक हो बेटवा, बिहान चला जाब, बिहान कौनो आजे जरूरी ना हो बेटवा, आज तू बनवाए लावो, बिहान चला जाब हम। ई तो सरवा कह दिस बिहान चला जाब, हम तो सोचे आज चला जाए। ई सरवा लागत बा बिना लेहे गड़िया हमार जाए ना। तो जाओ बनवाए के लेके गड़िया चला आयो और छेदी काका के बिहान दई दियो, ठीक हो? अब बूढ़ पुरनिया उनका पता न कहाँ कहाँ घुमाइबो, कहाँ जइहें गाड़ी घोड़ा हेरे के कहे। जाओ बनवाए लाओ, बनवाए के लाके दई दियो। जात है रे झिनकुआ क अम्मा, जात है, बनवाए के लेके अइबे करीत है। तैं तो है ना, जौन चीज सुन लेबे जान खाए लेबे जान, सोचत है कितना जल्दी होइ जाए। जात है अब्बे देखो बनवाए के लावत हैं। चलो हो दखिनहा बहिनी, चलो चलो, बहुत देर होत हो, उठो उठो जल्दी। तू जहाँ बैठ जात हो ना, उठे ही ना चाहतू। आई जाबू, बैठे के पाई जाबू बस, तब के कहे उठे उठे के तू है। ए जाओ बहिनी, जल्दी से जाओ खरीद लाओ। तोहरे लोग ना जहाँ रहत है, जैसे लागत है कि उठे ही ना सीखे है, पता न का रहत है, तोहरे लोग का पड़ा रहत है। जाओ जल्दी लेके आओ, हमहू चलत है कुछ काम वाम करे।